ये ना आ जाई। फटाक से फोन लगाई के बतियाई लेई। हेलो, का हो? अरे यार, तोहे 20 दाईं मना कइ दिए कि तू बराबर हमरे मोबाइल फोन ठोके जिन रहा करे। फोन न उठे तो मैसेज ठीक है रहा, फटाफट फटाफट भेजत रहा था, फटाफट। तोरे नाहीं समझ में आवत या? जब से देवरवा के सदिया बा, जौन सौतिनिया आए बा हमरे घर में हमार, मारत एकदम नाक के चना चबवाई दिहे, जाना? अरे तू समझत ना यार, तू अपने रेले रहा था, हमरो सुना करा कबो। बात ना करत तो तोहार मन निकल जात है। अभी ना समझता हम कितने परेशानी में बाई जवन हो गई। हाँ, अरे तू ना समझत या, उ जब से हमार सौतिनिया आई बा ना, तब से हमार जीना हराम कइ दिहे बा, हरामजादिया। कतौ फोन करत रहम, कतौ बतियात रहम ना, लफसाई, "दीदी हे ई हाउ आई," कतौ काने तर, कतौ आरी बगले खड़ी होके सुनई लगत है। तब का आदत खराब बा उनकर, अउ कुछ नाहीं। हाँ, वो तो जौन हमार बूढ़ा बाइन, ओ वैसे ही आइन। चला ठीक बा यार, तू फोन मत करा करा, जब हमका टाइम मिले हम खुदे बतियाई लेवा करब, ठीक बा? चला ठीक है, बाय, रखा। देखात नाहीं है दोनों मिला, कहाँ गई, न बड़किए देखा, न छोटकिए ही। पता नहीं कहाँ गई। ओ हे अम्मा। का हो? कहाँ गई पूजा? हमें का पता? हेरत है वो ना कहीं बाहर ही है, ना घरे में है, का बताई ना। अरे इधर भगवान। नहीं है नो। गई कहाँ? हमें का पता, तू ही बैठी हो, मुहर तो नहीं पता बा। अरे हम तो अब घमौन से आए, सारा इधर बैठ गई थी। बैठ गई। जा देखा और कहाँ है वो, जा, वो बगल जा देख के आओ, मैं बगल तो देख के आए, हम जाए देखे पिछवारे। चला देखी जाए। जाओ और खेते कोरी देख के आओ, मैं पीछे देखी नहीं। जात है। सवेरे काम धाम का। आजकल के ना लड़कियन के ऊपर भरोसा ना रहा, मैसेज पे मैसेज, फोन पे फोन झोंके रही, जन कहीं हम का जानी तू के रहू मार जानू। ए, बर, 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 बर। का? घरे में चिल्लात हो? घरे में इतना काम पड़ा, तू का को मोबाइल लेके निकरी हो? और चली जाओ, मुंह तो हमरे हाथ जिने लगावा करा, समझो? अच्छा। हाँ, तोहरे बाप ना दिया है मोबाइल हमारे। बाप के जिन जाओ कर, मार दे मोबाइल। ज्यादा लड़ा मत कर, समझे कि ना, मार दे, खून फेंक दे। कैसे सौतिनिया, सौतिनिया? अरे हट जाओ। अरे हट जाओ। हाँ, कुकुर के नहीं, एक घर में फोन का तो दिन भर लगी रहबू। हाँ, लइके रहब, का करबे? कुछ करबे का हमार? कुछ करबे का? हाँ, ऐसे जलाम। ई मन बढ़ाई न तो है, नैहरे में चले, ये ना चले। अरे नैहरे से चलाई का, ससुरे में चले हमार मन बढ़ाई। के बा हमसे लड़ाई वाला? कई लेबो हो जाए। अरे देखा, जौन हमेशा ओट उठाए रहा तू ना, तू हमें जानतू ना भाई हम कैसन हई। कैसन हो दिखावत है? और जौन दिन अपन दिखा देबा औकात ना, ओ दिन समझ में आ जात, जाए घर में बिल्ली बन के बैठबो। अच्छा। या ना तो चुपचाप चली जा बिट्टी। चल के जा। चाय बनवा, ज्ञान जिंदा हमें। तोहार ज्ञान हम ना लेबै। छोटवारो, छोटवारे हाँ। करे। हाँ, तो छोटवार है ना, तो तोहार हुकुम ना चले, यहाँ हम चाय बनाई दे तो का? तू जा बने के लिया, हम ए अम्मा। अम्मा का करी हैं? बताओ तहिन तो हैं। का करी हैं अम्मा? अम्मा के लिए आवती हैं। का हो? हम आउन दे तो चाय बनाई के। काहे बहिनी? काहे बना? का बा? कब हम जब से बियाह का आज तक तोरे पीछे करे, ओ आई हन, उहे मुड़े चढ़ के बैठी जाऊ। अरे बिटिया, कहवे ना का, का बताई हम। कहिया करही? अब कहिया करे, हम तो हमार मन कहत ना, बच्ची ले फोन के लगा के बताई दे और उनका विदा कर दे, यहाँ चली जाती। तो कई दिन रही विदा कर भाई, अगर इनका ऐसे चल रहे हैं ना, तो हम ना उनका गुलामी कर पाए। बहुत मन बढ़ी होइ गए, तोहरे मन बढ़ाई है उनकर। सब सुबह जब शुरुए से आ रहे हैं, जब इनकर चाप चढ़ाया हो तूने, हमरे तो बड़ा डंडा डालत रहू है। अरे तू भाई पहले आई रहो तोहे पा, हमका तू जैसे सिखाए देबू है, काहे ना सिखाऊ? वो दूध पिए लड़कियां उन्हें सिखाऊ? अरे सब लड़की एक तरह नाहीं होती हैं। अब तू अच्छे घरे के रहू, अच्छे तू सहुर सीख के आई रहू, वो थोड़ा उज्जर घरे खाऊ ना, हमें पता होता ना, तेने हम करही न दे शादी। खाली गऊ है गलवा देख के तू चली आओ, चेहरवा देख के ना। आए, हमें का पता हुआ तो बड़ा मुनुन मुनुन करनी बे, बड़ी सीधी गाय की नहीं लड़की बे। ये गाय की नहीं है, ये का करबू है, तब चला ये फोन लगा के बच्ची कह दे कि भैया वो के बस कर वो मेरे गुलाम है, वो सुनी ही। जा चाय बनवा के पिया उनसे, हम ना बने उन्हें देब, हम बताए बहुत पिया है तो, चला। चला। ई सास पतोह ना हमरे एकदम पीछे पड़ गया है, दोनों कुकुरिया इन हरामीन। जब देखा तब बड़बड़ात रहतिन, हमरे पीछे पड़ी हैं। और ये मोटका माई के औकात दिखाई, हम घबराई मत। ए, हे। का? का बड़बड़ात हो यहाँ बैठ के? काहे ना बड़बड़ाई? हाँ। हाँ? जा बैठे जा, चाय बन के लेके। हम ना बनाई चाय। काहे बदे? हम काहे चाय बनाई दे? जा वही बड़की मोटकी से बनवा के पी, तू कौन भैंसिया से? का तोका कमा खियाए वो मोटकी भैंसिया का? हाँ, तो वो हमें कमाई खियाए का, हमेशा लड़त रहत हमसे। जब तू छोट हो, छोटे के नाई रहा। हाँ, छोट है, तो एकर का मतलब सबके लाते के तरे रहब का? उठाई खमच देब हम। अच्छा, काम करे, चाय बनवा देत ना, जांगर बाटे। हाँ, तो समझा लू अपने पतोह, जैसे हमार हाथ मरोड़े ना, उनकर वैसे नकिया उचारी लेब हम। अरे, तो लड़े बदे बड़ा आगे काँव काँव कर। काहे ना रहब आगे? माई बाप से पाले हन, इतना बड़ा किए हन, माई दूध पिए है। तो काऊ ना पिए बा का माई दूध? पिए हो छेड़ी कुकरी के। अच्छा। और का? तो तू कौने जानो? हमसे जब लड़ा जिन, समझू कि ना, चली जाओ यहाँ से, जाओ इस चाय पर वही मांगा। अब हाँ? हम लाभ रखियावे ना, जा जल्दी से चाय बने के ला, पियाई देबा, हाँ, जाओ तू चाय। अरे मोरी बाप रे। बाप रे बाप, वो तो भागी चली गई। अब हमें चाय के बना दे? अब वो कहथिन हम न बनाब, ये कहथिन हम न बनाब। बा, हमार जिंदगी नरकई है। अब ये बा, वो झटक के चली गइन, बड़को कहन जा उनसे कहा बनवे के चाह, अब इनसे कहे तो ये झटक के चली गए। अब जात है हम अपने हाथों ही बना के पिए, अब एक तो उठात बैठात नाई ना। कहाँ जात हू? जात है चाय बनवाई है। चाय बनवाए, बस ये गाँव देश के नजर में हमेशा गिरउबू और कुछ ना कि बुढ़िया चाय बना के पिए जात अपने हाथे। जब तू कहू जा उनसे कहा, हम न बनाउब, तो उनसे कह दू तो हम ये मैं ठेला ठालत है, कहते हैं, तू जा अपन बड़की से बनवा हम तो तोहे खाली भेजे रहे, देखी उ का कहन, तो बात सुनत हिन कि नाही। अरे का सुने भैया? नीलज नाही है, चला बैठा, लेके आवत है चाय। जा, अच्छा। हाँ। जात है। और मोड़ चढ़ाए रहा, और अंदर ये आओ पतो हेर के बड़े सीधी गाय गिरे हैं। अरे अब तो वह गोबर गणेश आई है, तबे सही रही हैं। वो बेकार बाटे, ये बड़े घरे चला बैठा, आवत है लेके। इतना हमार करतब खराब बा, सब हमका देख के देख जरत रहत हैं। हमार सासो जरत रहत हैं, हमार जेठानो जरत रहत हैं। अब हम काउ करी? अब हमरे पास कुछ बा नाई। अब काल हमसे अब कुछ समझे में नाई आवत। हम चलते ही अम्मा से बतियाब, आज कुछ लेबै इनसे। ए भैया, छोटकी से ननद तो माँ बड़की है बाटे के बेचारी। अब छोटकी बड़की से कहे, तो बड़की बेचारी कहे कि जा पहले उनसे कह दे, उनके गए को तो हमें ढकेल ढकाल दे। अब बड़की लब से गई चाय बनवाई है, अब उ गई चाय बनवाई है, अब ये छोटका जनई है, कहा नहीं कहत है हमार, वो कहा न करिहन भाई, नहीं तो हमार जिंदगी बेकार बाटे है। का भा? अब ऐसे अम्मा? का भा? कैसे इतना बड़बड़ात हऊ? कैसे ना भाई कि अम्मा ही है, तुम्हारी तो का होत लाते मारत हऊ है। हम लाते नहीं मारत रहे। हाँ। अरे अम्मा, हम तुम्हें लाते मारत, तुम गजब पाओ। अरे बाप रे, कैसे आज मिलावत हो भाई? लाते मारे, अरे हमारे सासू माँ। अरे हमार गलवा जिन नोचा, हमार गलवा सुखवार बा। हाँ, का क्रोध करत हू हमरे ऊपर, का गुस्सात हऊ, कुछ बात बा का? जब चहिया मांगे से ढकेल दू है कि जा बना के पी ले। अरे नहीं अम्मा, तुम्हें ठोक ढकेले थोड़ो ना, उ फोन आ रहा, फोन में दिमाग खराब हो गया, इतना नदी करना बार बार हमका परेशान करत रहा। बहका दे नहीं, छोटकी, छोटकी बतउबई करे, बड़की बतउबई करे, ऐसे हम ही बताई दे। और एक मिला फोन बहुत वो कर, हरदम ना, हरदम टिनी, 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 टिनी करे रहा। हम सोचे कि बतिये खूब गरियावत रहे, और तब से दीदी गई है, कहतीन चाय बनाई दे, हमारा मूड खराब हो गया। तब से तू ही रेल दुआ, गुस्सा आई हमका। ए माई, हम कहत रहे ना, इनसे बहकाई मांग ले, नहीं बड़की दे दे। माई हो, लौता गोड़वा दबाई दे। अरे नहीं, नहीं, माँ गोड़वा आज दबाओ। दबाई दे। नहीं, रहे दे। माई, हाँ? हमका दू ठे साड़ी देवाई दे। हम जानते रहे, मिलावे आई हो तू हमें लगे। नहीं, दू ठे साड़ी देवाई देबू। हम कुल जानी थे, तू आई हो मिलावे हमके। का मिलावत है? दू ठे साड़ी मांगत है, मिलावत है। तो हमरे लगे साड़ी ना है ना, जा तू मांग लू है। नहीं माई, दे दे। नहीं, हमरे लगे साड़ी नहीं ने, न हमरे लगे पैसा बा। न देबू? नहीं, हमरे लगे कुछ है ना, देत बचाए जैसे बिया। पता भी नहीं आई हैं, फिर मुंह लटका के बैठी हैं। अरे, मुंह लटका के बैठी ना आई हैं, साड़ी मांगे हमरे है। साड़ी नहीं ना, कहा दे दूध दवाई तो नहीं देवा। मुँहा तो बा ना, मुँहा चला के ले लेके उसे। हे देखा, ज्यादा मत बोलो, देख, देखा माई, कहा दे, ये बेर कह दिया, ज्यादा ना बोलो, कैसे क्या उस लाई ले भाई। कमोक दइए इतना है, मुँह चलता है तो आज हाँ। अपन मुँह टपर टपर चलावत हो। तू बड़ बड़ बार करत हो, छोट हो जाबू का? तोरे लाज वाज लागत है? का लाज लागत है? तू बड़की करे? आज के जमाना में बड़की करता है, छोटकी बैठ के खात है, हमहू खा लेब त का बेजाय हो जाए। हमरे घर नियम नाई ने। देखा, अबे, अबे हमरे ओरी बोलत रहू, अबहीं के नौका पाऊ तू सोर हो जाऊ। तोहरे नाई बोलत रही। कैसे नाई बोलत रहू, कुछ बोलू है? तू तो आऊ मंगतीन। तार जब जरूरत लागे तो आऊ में करे लगबो, और ना जरूरत लागे तब लाते मार के भगाबू, हाँ। कब लाते मारे तो का? जब चाहिए मांगत रहे। चाहिए मांगे तो का कहे? खाली कहे जाके बड़का से बनाई दे जाए। इतना आई का ढकेल के दो, हम गिर गए। हाँ, एक कप तो चाय ना देत बनत रहा, मरी जात रहू तू। हाँ, मरी जाते ही है, देखा तो हड्डी, हड्डी दिखाई लगा, तू तो खा के पली आवत हो भैंसी के नहीं। ए, ऐसे, काजू बादाम हाँ, ऐसे, ऐसे ना, ऐसे कहते हैं, जाई यहाँ से, जा अपन बना के लिए। तो को तो हड्डी यहाँ से जा, अपन खरीद पहिन ले। कैसे भाई खराब करे हैं, जो इतना मुँह चलत तोहार पटर पटर। तोहार माई, तोहार माई नीक सिखाए रही है। मुँह बंद कर ओकर माता भी बहुत अच्छा सिखाए रही, बहुत अच्छे घरे का है। बाकी तू तो ऐसने घरे खाऊ ना, तू तो ऐसने घरे खाऊ, मरबू का घर बना के रहे, बिगाड़ देबू है। अच्छा, हम काव करी तो हमका माने लगबू? हम काहे तोहे मानी है? जैसे कहा वैसे ही रहब हम। हाँ, तो जैसे अब हम परेशान हो गई, ई हमका हाथ उगा देस ना, अब का पता कबू दाऊ पावत जाबू, दोनों जनी खत्म कर देबू हमका। जैसे वो करत वैसे जा करा। काव करी बतावा? जैसे जौन जौन काम करत ओकरे संगे संगे जा हाथ बटावा। काव करत इनो? जौन कुल करत हइन है, जुबान मुहार। वो तो दूसरे भतारे से बतियात ही, हमहू जाई दूसरे भतारे से बतियाई। अरे चुप रह तू, तोरे कहत के लाजो नाहीं लागत बाटे। अरे तू ना जनबू, दूसरे से लगी बा। ओकरे लगे मोबाइले नाहीं ने। मोबाइल नाहीं ना, वो बगलिया वाली जौन आवत हिन पड़ोसन भी रतिया भरे भी ने, उनसे पूछा। चुप रह तू। तू पतियाबो ना बूढ़ा, का पतियाई? धूर पड़ता, सीधा ही धूर पड़ता, पड़त रहे ऐसे ही। चुप रह, ऐसे में पतोह कहू जिन कबो। बतियात हिन दूसरे से, कहा तोहैं पकड़वाई दी कल दिन। जब वो तोहैं पकड़वा देता? हम बतियाबे नहीं करी। अच्छा। चला हम दोनों जने का असलियत खोज लेबे। कैसे खोजबू? तू तो बुढ़ाई गया हो, दलदल बाई हो, देखत रहबू तबो कहे, अरे हे गनवा नाहीं बाजत, फोनो रहे तबो तोहैं कनवा दिलवाई दे। खाली एक दाईं मोबाइलिया हमरे हथवा में आ जाए बस। का तू हमें इतना पागल समझत हो का? पागल हमें समझत हो का? हम नाहीं जान पाई। ठीक बाटे, आज हम तोहैं ना, अब्बे हम तोहैं चला ओकर पकड़वावत हई। उ गई हिन घरे में ना, बैठी नहीं, फोन लेके बतियात हई, तू चला। उठा। फोन तो अगर आज ना पकड़वाई दे ना, तो हमार नाम पूजवा नहीं। चला उठा। चल। आवा। चल, तो चाहो ना पी देते हैं हाँ, हमके। चला। चल। नहीं, तू हमरे पर जौन भरोसा नहीं कर, तू एके भी नहीं। मत चाहिए दिन आवा, जा, जा हाँ, भाई। बतियाए वो लगबू हमका। चला वहाँ देखत है ना। हाँ, चला देखाई तो है। तो भाई ना, एक भाई फोन बतियात है ना, पूरा लेके लगाई दे दे पीछे। हेलो, हाँ मम्मी, हाँ नमस्ते, कैसे हऊ? हाँ हम ठीक है। अरे हमार जौन देवरान बा ना, एकदम दिमाग खराब है। एक काम छुअत नहीं, बूढ़ा कुल काम हमरे मूड़े धई दे हैं। अब वहाँ कुछ रच के अढ़ाई दे, काँव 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 कइके मूड़े पे चढ़ ले। बड़े छोट के कोनो लिहाजे नहीं अब ओकरे अंदर। अरे बुढ़ापा है ना, तो हमहू छोड़ दे, जा पड़ा रहा, का हमही कुल ठीका लेगा, हमही कुल दे देंगे। कहाँ बतलात है तैं? काहे? कौने यार दोस्त से बतलात है तू? ई का बोलत हऊ अम्मा तू? अम्मा सही कहत है, बतावा, बतावा, कहाँ बतलाती हो? अब हम मारे मुँह टूट जाए भाई। का मारबू? अब पूछा, कहाँ, देखा तोहैं कह रहे हैं हम। अरे गजब बात करत हो यार, मम्मी से बतियात रहे अम्मा। कहाँ से आई है, कहाँ दूसरे आदमी से बतलात है, कहाँ बतलात है? देखा अम्मा, हम झूठ बोलते, बताओ, तोहरे सामने वाली बात है, तोहे देखिन फोन काट दीन ना। अरे तो हम बतिया चुकी रहे तो का करे, फोन लेके बैठी रही। बतिया चुकी रहो तो कैसे बतिया? अम्मा कहते मन तू बतिया चुकू, अम्मा कहते मन तू बतिया चुकू। हम कब्बे के बतियात रहे। चाहे जब बतियात हो, पहिले काहे नाहीं कटा? तोहार काहे का मतलब है? अब काहे कि यही मतलब है, तू दूसरा दूसरा से काहे बतियात हो रात भर? और रात के रात दिनों लगी हो। अच्छा, और रतिये दिन हमरे लगा फोनवा रहत है? केकरे लगे रहत है? तोहरे लगे। में बजत है रात भर फोन। अब देख ला। कुल छोड़ा, तू आपन मुंह बंद कर। तू हमरे ऊपर काहे इतना शक करत हो अम्मा, पहले ही बताओ। जब हम मोबाइलिया में तोहाँ बतलात देखत हई है, तो हमें संकट हो ही जाए, तू कहाँ बतलात हऊ है? अरे जरूरी नाहीं है कि हम मोबाइल में बतियात है, कहूँ बतियात यही। हाँ, और का? ये बतावा, तोहाँ हम बहुत नगद जाने हैं। अरे। बाकी तू कितना खराब निकल गो, हमें खुद नहीं समझ में आवता। अरे हम ऐसा ये लगी रहा थी, हमार तोहार सुनही ना। तू मुंह बंद कर। आगे। मुंह बंद कर। थोका पावत है, थोका, देवरो के लेत है, भतारो के लेत है, यही का कराई? करे बड़की त काहे ऐसन की है, हमार तो मजा आई, लुक्की लगा, चला, चला तो यही हो। तू अम्मा काहे दूसरे चढ़ाए बढ़ाए साथ, हमरे समझ में नहीं आवता। अरे हम खुद देखी अपने आँखी से। अरे फोनवा हम अपने मम्मी से बतियात रहे यार, तू तो पढ़ी लिखी हो ना का, तो हम बताई हम। ए, तो हम पढ़े लिखे ना, का फोनवा काहे तू काट दू है? बतिया चुकी रहे। देखा, हमरे दिमाग में धस गया, तू दिल में तू काला बा, तू दूसरे हिसाब भाई जात हऊ है। अब तोहे ना, अब बच्चे के लिए फोन लगा के न बता दे, तोहे मार के निकलवाए दे घर में से, कहो का? तोहे छोटकी जी भर दे से, तू उनके भरे से आएगी, तू हमरे लगे ऊपर शक करता हूँ। संग का का बोलिए देखे हमरे, अब तो काहे तू फोनवा काटू है? अरे हद है यार, माते कहा थे मम्मी से बतियात रहे हैं। घबराओ जिन, पता लागे तोहे बाद में, हम फिर चेक करब एका। अब हम जात है ये, फिर चेक करब तोहे है। काहे से तू मनमानी हो गई है ना, तोहे अब लतियाओ खोई तब तू सही रहबू, घबराओ जिन। छोटकी ऐसन काव भर दे है अम्मा के, अब्बे तो बड़ी ठीक ठाक रही है। आग लगाए दे होंगे पता न का, ऐसन काव इन्हें बोल दे, इनको समझ में ना आवता, 2 मिनट में चेंज हो गई इन्हें। हद है इनकर, सही बतावत है, काव ऐसन ही बोले होए भाई। छोटकिए से मिली हम।